कहाँ घूम के आवत है? दादा भाई, खेत में से आवत ही, चार लीलगाय पर रहन, हाँक के आवत ही तुरंत। अगर अबकी हमार फसल बेकार बा ना, तो ओका काट के वही लीलगाय के आगे फेंक देब। दादा, तहार फसल खराब ना होए, गेहूं अबकी बढ़िया से तैयार भय बात है तहार। तो पा लगी, चल भाई फूफा। चला ठीक है, खाना वाना खाए भैया? हाँ, खाना वाना खाए, बुआ एक गिलास माठा दे रही, माठा दे, चल रहे फूफा। चला ठीक है, अपने बुआ से मिले कि नहीं? हाँ, मिले फूफा। चला ठीक है, आराम से जा, जा इनके छोड़ आवा हो। ये क्या है दादा? लेकिन एक बात तोरे मामा के बेटवा है। अच्छा। एक बात कहते फूफा, जा तो, लेकिन हमका याद बहुत आए यहाँ के। घर चला जा तो बहुत याद आए, से रोकबे यार। कौनो बात नहीं, जा 1.5 महीना बाद फिर चला, चलो, ठीक है। जा यार। ठीक है फूफा। जा, जा। अरे, एक बात भूल गए फूफा। अब का भा? ई जौन 100 रुपया बूसर तू ओहि दिन हमका हुआं देवाए रहा है ना, ई कबो अपने जीवन में पहिनित नहीं। हाँ। पहली बार तू देवाए रहा, बाप माता के पहिनाए ना है 100 रुपया बूसर। कौनो बात नहीं ना, अबकी अउबा तोका 1000 रुपया बूसर पहिनाउब यार, राजा खान देखा। अरे ठीक है फूफा, ठीक है फूफा, चल। जा, इनका आराम से छोड़ के आवा। अबे चल यार, तहार नौटंकी बहुत होई गए। एक काम है फूफा। अरे बे रुक यार, हम बता दे भाई। एक काम है। कहा थे फूफा, उ जौन बिदैया मिला है, हाँ। बिदैया ले रहा, जैसी रहा, लेकिन बता दे दूंगा, ठीक है, चल दे फूफा। चल, ठीक है, हाँ। जा, आराम से जा। हाँ, जा। जा, इनके छोड़े बा। हाँ, बहुत नाटक हो गया, अब चल बे। एक बात और रह गया है, एक बात। चल, हम बता एक बात और रह गया है। अरे, हम बता दे। कहा थे फूफा, तू कहा थे, यहाँ जा तो है, लेकिन हमका रस्तों में बहुत याद आए। कौनो बात नहीं, अभी तोरे बुआ का लड़के बाबा 1 महीना होई तोरे घर ही लगे। बहुत रोवे फूफा, हमका बहुत याद आए यार फूफा। बात नहीं ना, जा, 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 जा। अच्छा, ठीक है फूफा, चल, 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 चल। चल, चल। ए, रुक जा भैया, भैया, एक काम और रह गया है। हम बता दे भैया। एक काम रह गया भैया। हम बता दे। एक काम रह गया है। बहुत जरूरी काम है भैया। अबे हम बता दे भैया। बहुत जरूरी काम है भैया। कहा थे फूफा, अम्मा कह रही थी, जब अमवा फर गए तो एक पिटवा घरे भेजवा दे। चला ठीक है, हम पिटवा घर पहुँचा देबै। ठीक है फूफा, फिर जा, चल। जा गब्बर सिंह, चल। एक प्यार से छोड़ के आवा घरे। चल, जा। चल। चल, एक काम और रह गया है। अबे हम बता एक काम रह गया भैया, एक काम रह गया है। हट। का बाबा, छोड़ आया? हाँ दादा, छोड़ आई। बहुत हरामी ना है उ सार, जे दिया था रास्ता में। उ सार ना पैसा के चक्कर में रहा, हम ओकर सारे पैसवे ना दे। अच्छा दादा, ई बात रही। और का नहीं है भाई सार, 10 रुपया का और चूना लगवा दे, 10 रुपया में आए, बढ़िया तमाकू आ जाए, खाबे। हाँ दादा, देखा हमरे बहुत चुटकी काटे है दादा, ओकर लग जात रही थे। याद है, सारे घर में आवे ना दे, 4-5 साल अगर दिखाई दे घर में ना, जूता से मार के भगाउब सारे का। अब क्या होगा, तो लात लात मारवे, बता देता ही। चला ठीक है। चला घेर में देखा, लीलगाय नहीं परा है। चला। चला। कहाँ भी जाता है, चल।